त कुचुर कुचुर आँख करे बार भइले झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। कि सड़िया लादा बलम कलकतिया है, कि सड़िया लादा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना, ओ सड़िया लादा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। साड़ी साया होत नइखे हमरा से समार, सैया ले ले अइहा, हो करजऊ ले ले अइहा, पटना से सूट सलवार, राजा ले ले अइहा। भैया बाबू लोग, अपने बनवरिया के बप्पा से मंगवाई है कलकतिया वाला साड़ी, उहे करवा चौथ के दिने पहिनब भैया बाबू लोग। भैया बाबू लोग, अपने बनवरिया के बप्पा के चूड़िया के नाप दे दे रहन, कहन मैचिंग के चूड़ी ले आओ वहीं से, और ऑटोमेटिक वाला सेनुर ले आयो और लैक्मे के लिपस्टिक ले आओ। भैया बाबू लोग, सब कुछ सोरहो सिंगार वहीं से मंगाए है। और हमार बनवारी के बप्पा लेके आई है तो हम करवा चौथ भूखी रहब। काहे कहाँ हमार तीनों माई हैं, देखात नाई हैं कि लाओ खाना पीना दे दे, बुढ़िया खाए लिए। ए सासू अम्मा, घर दुआरवा देखू तो, जात ही मार्केट में, बाजारे जात हई करवा चौथ के शौक सिंगार आने। का कहत हू लोले लाल के नानी, बाजारे जात हू, का घड़िया माई हमार? ए सासू अम्मा, हमरे झिनकुआ के पप्पा बम्बई से साड़ी भेजवाए हैं तीन ठी, तीनों मिला खाते हैं, तो वही मैचिंग के जात है चूड़ी, लिपस्टिक, बिंदी, कुल चीज लावे सासू अम्मा हो। मने करवा चौथिया 1 तरीकिया के हुए बुद्धा का है, अब आज संडे हुए, आज नाई जाब हमार अम्मा तो कब जाब याने? जनबे करत तू, जैसे से भीड़ रहा तो वैसे सामान महंगा देथिन दहिजरक पुतवा, केतना महंग महंग चूड़ी, जवन चूड़ी 25 रुपया डिब्बा मिलत रहा, उ 40-50 रुपया डिब्बा देथिन दहिजरक पुतवा। अब ठीक बाटे अम्मा, जात है, तुम्हें कुछ मंगा के हो तो मंगा ले, चाट चाउमीन हम ले आइब अम्मा हो। हाँ अम्मा, कुछ खाए के मन कहत हुआ, मुँह वहाँ चुटकत हुआ तो अम्मा बोल दिया, हमरे सब ले आइब, खाई लिहू। हे भतार काटो लोग, तोहरे खानी हमरे दलिद्दर नाई है माई लोग, दलिद्दर नाई है कि चाट चाउमीन चल जाए चाट आए, भौजी नहीं क्या है। सुन ले तीनों माई, ई सूट सलवार पहन के जात हो बाजारे, हमार नकिया कटवाइबू का माई लोग हैं, नकिया हमार कटवाइबू? कि हो देखा तीनों पतोहिया फलाने के, हो देखा सूट पहन पहन आई है, हमरे माई अगवा जन है दसवा माई, ये मोटका भैंसिया, पूरा हाथिया इनके देखात बाटे। हाँ ये सासू अम्मा, तू हूँ जैसे उ गाँव जवार के बात लेके चलत हूँ, हैं? नहीं तो मने इतना मेहनत से ऑनलाइन कपड़ा मंगाए ने पहिने के बाजारे जाए खातिर, और तू तो और पगलान है। हाँ माई, हम ही पगलान है यार, ज्ञान दिया था ना, शिक्षा देती तो हम ही पगलाब नहीं। हाँ, पगलाब हम ही माई हो। अच्छा ठीक बाटे सासू अम्मा, हम जात है घर दुआरवा देखियो। खबरदार भतार काटो लोग, खबरदार, घर से कदम निकालू तो घर कहूँ नहीं जाए बाटे बाजार बाजार। अगर बाजारे जाए हो तो लुगा पहन के जा, साड़ी लुगा। माई हमार सूट सूट पहन के जात है भतार काटो लोग। माने हो देखा, इतना साल से बुढ़ाए गए, इज्जतिया जोगवत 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 चली आए ना। अब तीन माई आए हैं, तीन लोग के आई हैं, हमार नकिया, हमार इज्जतिया कुल कटाए धरा लपटियान है भौजी लोग। कहा थे सही सलामत से घर में जाओ और लुगा पहन के तबे बाजारे जाए बाटे, ना तो बाजारे ना जाए बाटे, ठीक बाटे? अम्मा हो, कान कहा तोहरे ऊपर बहुत हमें गुस्सा लग जाता है। हाँ, जब कहूँ जाए तो तब रोकब टोकब करे रहत हो। हम नहीं जाब दूसर कपड़ा पहने, साड़ी लुगा, हाँ, हम कचा गए साड़ी लुगा पहनत पहनत। माने हो देखा, जब से यह घर में हम बियाह के गए, तब से हमार करम, करम फूट गया, करम। नैहर में रहन जींस टॉप, सूट सलवार, जौन मन कहे तवन पहिन लेत रहन। और जब से ससुरा माई के जरा जाए आग लागे ससुरा में, हाँ, कब्बो सूट सलवार या टी शर्ट पी शर्ट पहने नहीं मिलत, प्लाजो लाजो, हाँ। हे माई हमार भैंसिया मटका, सुन लिया, जब तक हम जिंदा रहब ना, तब तक तो हम सूट सलवार या लाइगी फाइगी प्लाजो व्लाजो पहन के ना जाए दे बाजारे कहूँ नात रिश्तेदार में। जब हम मर जाब वही दिन से चाहे जवन गुल खिलाओ माई लोग। अम्मा हो तोहार बात नाई मानब, ठीक बाटे, मने हो देखा पैसा कमा कमाए हमार मरद दे, हाँ, और तू कमा के दिया तू, हमार आदमी के जो मेर कही हम वही मेर चलब। हम पूछे ही अपने चिंकिया के पापा से, हाँ, तो कही ना कि हाँ तू चाहे जवन पहन के जा, हमरे ओर से सब कुछ फ्री है। हाँ बूढ़ा सुन ले, हमहू अपने कलुआ के पप्पा से ना पहले कपड़ा पहन के वीडियो कॉल करके दिखाएन है, कहा थे हाँ हमार डार्लिंग, हमार स्वीट हार्ट बेबी, तोहरे ऊपर बहुत गजब लागत हो, एकदम फिट लागत बा, फिट। साड़ी साया होत नइखे हमरा से संभाल, सैया ले ले अइहा, करजऊ ले ले अइहा, पटना से सूट सलवार राजा ले ले अइहा, पटना से सूट सलवार जानू ले ले अइहा। सुनो बूढ़ा, हमसे साड़ी साया ना संभाल जाई अब, ठीक बाटे? हाँ, अब दू चार ठी लड़के पढ़ के होई गए हैं, अब सूट पहनब सूट, बहुत साड़ी पहन लेहन तोहरे की। हाँ, हटा हमें भाई, हैं? जब देखा तब रास्ता में खटिया बिछा ली है, पूरा घर दुआर छोड़ के ही रही, मन्ने हवाला मिला ता रही, हवाला ली है। नाई हटब रे लोला लाल के नानी, नाई हटब, काव कई लेबे रे भतार काटी, काव कई लेबे? कहा था बूढ़ा बरहिया में से हटबू नहीं ना, अब अपना चढ़ बैठा उठ नहीं पाइबू, हैं? अरे बड़की जिज्जी, कचरा ना तेरे दिमाग में भेजवा में घुसत नाई कौनो बतिया। जब कहूँ जाइला, जब कहूँ जाइला तो ई भतार काटी छींकत न कोना काटत, छींकत न कोना। जैसे लागत है कि ओकरा भतारे कमाई लेके जाइत है पैसा कौड़ी, हैं, ओकरा भतारे कमाई से सर सामान लेके आइत है। अरे अपना मर्दे कमाई के लेके आइत है, अपना मर्दे कमाई के पैसा से, कौनो दूसरा छड़ुआ छाड़ा के नाही। हे माई नहीं के, जौन तोहार भतरा बना, पहिले हमार बेटवा हो, तब तोहार भतार हुआ। हम पैदा करे हैं माई हो, तू नाई पैदा करे हयू। हे सासू अम्मा, हे एक बात तो सुन ले कान फाड़ के, ठीक बाटे? अब तोहार बेटवा नाई हो, हमरे सबके मनसेधू, हमरे सबके मरद होइगे मरद, हाँ। हो देखा हो, हो देखा भैया बाबू लोग, आजकल के माई आया है, हमरे बेटवा के अपनाइ लिही भतार काटो लोग। अरे बूढ़ा हट जा, हट जा, तना गरीमत बा, ना जाने भगवान, ना आ जाना कह दे मनर्थ, हाँ। तोहर मन बड़ाई ना भतार काटे बुढ़ंचा, तोहर मन बड़ाई हम छोड़ाइ देब, हाँ। जवन तू मन बड़ाई देखावत हू, पिटनी भर के हयू नाई, आ बात लखनउआ करबू। काते हट जा बूढ़ा, हट जा। नाई हटब रे, नाई हटब, का कइ लेबे? अरे बड़की जिज्जी, रह जा, रह जा, चला बूढ़ा कुचक देवा जाए, भतार काटे बहुत मन बड़ाई जलाती। चला, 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 कुचक दे। आ जिज्जी, हाँ, चला धइ के हुमक दे, काटे बहरे निकल जा भतार काटी के, ना रही बाँस, ना बजी बाँसुरी। ई बुढ़िया बा हमरे जू के काल हो, सुख से पहिनो ना देली। ई बुढ़िया बा हमरे सबके जू के काल हो, सुख से खाओ ना देली। ई बुढ़िया बुढ़ंची बा जू के काल हो, ढंग से बजरियो ना जाए देली। भैया बाबू लोग, आपो सब लोग सुन ले, हाँ, आज बाजार यही हम सूट में, यही हम कपड़ा में पहिन के जाब तो जाब, चाहे आज चौक हमें खून के नदिया बहावे पड़ी भैया बाबू लोग, लेकिन आज हम यह कपड़ा पहिन के जाब। देखा बुढ़ंचा टुढ़ंचा काय कैली है भतार काटा, बड़ा रहे जितना फौज बड़ा कोई, हाँ। अरे हम अकेल काफी है अकेल। तो भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो आप सबको देखने को मिलेगा।